होई के बाटे, तो रोज साँझ सबेरे जब एका खन डरबे, गोड़ डरबे, तबई काम चले। और दादा के खेतवा गोड़वा दिया था। राजू नाई के हथियार के हमरे गाँव कमी नहीं आए नहीं। हाँ? एमा बंदूक बो, गोली बो। बंदूक बो हुआ? और का, बंदूक बो, जामे गोली बरसे, इम हवार तोप लगवाई देब। अरे यार, का करता है तोहने? कुछ नहीं। काहे कुछ नहीं करता है? कहाँ से आए चॉकलेट के पैसा? ससुर नदी पुल बान्हा जात में फरुआ लेके जाके मेड़ ना बान्हा के? हैं? के दे पैसे रे? तू देबा। हम कहाँ देब? जा कमाई के ले। कहाँ से लाई हम कमाई के? नदिया में पुल बांध जात, जब फरुआ ले ले पलारी, वहीं बालू ओलू बहाऊ और का कर दे? और से बालू बहा जाए? और का करबे? पैसे कहाँ से आए? चॉकलेट कहाँ से आए बतावा? किडनी उडनी बेच के आए। आ, कहाँ से, केकर बेचबे? कहो दादा, अपन एक किडनी बेच देता, 2-4 साल बैठ के खाई जाता आराम। हाँ, खाई जा, चला जाता पाकिस्तान में गोली मिले तो कितनी किडनी मिलती, वहीं से निकाल के लेके चला तो पाकिस्तान वालन के। सही बात है, पर आपन बेचता तो कुछ सही रहत। और वह निकाल के ला, हमका दे दे पैसे तो कुल किडनी दे दे दूनो। हाँ, एक का दे दो बस, एक का। तो पहले क्या लड़ पाकिस्तान में मार के भगा लिया, जितनी किडनी मिले कुल खा लिया। ये लड़ाई लिया बा। आ, ई तो बम फेंके चलाए तोप। तोप चला दे रे। हाँ, आह देखा, तोसी ज्यादा हिम्मती बे। का ठिकाना होना सुनो तो तब जा खेत में काम। अच्छा, चल सुन, हम गावत ही। सीमवा पे अइले पाकिस्तानी दुश्मनिया हे सजनी, चल के काट पापियन के गरदनिया हे सजनी। सिरवा पे बांधा केसरी रंग पगड़िया, हथवा उठावा गोरी विजयी बंदूकिया, चली के काट पापियन के गरदनवा हे सजनी। आगे सजना चलिहैं पीछे से सजनिया, आगे आगे सजना। सीमवा पे अइले पाकिस्तानी दुश्मनिया हे सजनी, चली के काट दुश्मन के गरदनवा हे सजनी। सिरवा पे बांधा गोरी केसरी रंग पगड़िया, क्या बात है। हथवा उठावा गोरी विजयी बंदूकिया, हथवा उठावा गोरी विजयी बंदूकिया। कुछ काम उम ना, अब बकरियन? बकरियन के जाए दिया। कुल ससुर मच्छर उठाई ले जइहैं, एक्को पैसा मिले ना। का करी हम? मच्छर लेके चला जइहैं मंडी। माछी 50 किलो काटी लगभग, 50 किलो उठा लगभग। मच्छर लेके चला जइहैं मंडी, तो कहाँ से पैसा आए? बैंक कुल लूट के लेके चला जइहैं विदेश, मच्छर बकरी बेच के तू लखता ही रहबा। यार मच्छरों का ये चोरी कर लिया बे। कहिए से ना करते, चोरी ना करते, जहाज लेके भाग गए, तोहका पता बा पाकिस्तान का। हम तो जानता ही है भाई, सारे के अच्छे मार पर मन लग जाए। ले गए पाकिस्तान के कितना बिल्डिंग ध्वस्त कर देन, मच्छराई जानता ना तू। अरे, ये नहीं पता न का कहूँ। तब का स्कूल में जात मास्टर साहब कुछ बतावते ना, पढ़ावते ना कि पाकिस्तान में लड़ाई भे, मच्छर लड़त हैं, तुसे कौनो काम के बाटे? गए होते चार छह 10 पाकिस्तानी मारे आए होते तब। का करी हो, तब चल जाए खेत में। हाँ, पाकिस्तानी मरबा। चला खेते में ना। चला। खेते में का करबे? बकरी मच्छर ले गए, आ कुल ले चला जाए विदेश जहाज में लाद के, का करबे? का करी हो? का करबे? आज तोहका से घर में खाना मिले जा, ऐसे। हैं? यही कुल करबे? जा। चला। हाँ बाबू, अब चली खेतवा में। आ चल बन, का करबे, जुड़वानी भाई। चला दिखाई कहाँ खाना है। चला। चल, चल भैया, चल। चला खोद। चला बाबू। हाँ, खोद। खोद, एमा बंदूक के खेती करब। बंदूक की क्या, तब तो अपने सब राजा बन जाओ। बंदूक के खेती करब, एमा गोली बो, और तोका से चलावे सिखाउब, जौने लड़ा दुश्मनन से। अब हाई महीना के रहबे, तबे लड़ाई पउबे। और जब सुकुआर हो जाबे, तो कुछ न कह पउबे, सोउबे। गोड़ी डारा, तुहू गोड़ा हो। जा भैया, अब हमको। हाँ। थोड़ा जल्दी, जल्दी। गोड़ा एहमा तोप तलवार सब रख, बोई जाए, खेती कई जाए। जब फरे त जाए बिना खूब। सही बात है। हाँ, जौने दुश्मन के मार के भगाए, बंदूक बोझ दे, गोली जामे। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। 75 करोड़ कमाई। हाँ, तब केहू लड़े। और न मेहनत के रहा, बस सीमा पे लड़बा कैसे? ये लीन जा कचवा ना, हल्का फोड़ के। हाँ, कचवा लेहे जावे तो ओहमा कई गोली जाए, ओहमा तो एक्कौ बोरा गोली नहीं आए। तो जानता यही। कम से कम 1 टन तो तोहई के चाही चलावे के। हैं? सही बात है। तब मेहनत करे के रहबा, तब आई। ना तो जाबा खड़ा होबे तो कौन गोली चलाउबे? हाथ के गिर जाबे। हाँ, बहुत कोढ़ होइ के बाटे, तो रोज साँझ सबेरे जब एक खन डरबे, गोड़ डरबे, तबई काम चले। और दादा किस खेतवा गोड़वा दिया था आपको? राजू नाई के हथियार के हमारे गाँव कमी नहीं आए नहीं है। एमा बंदूक बो, गोली बो। बंदूक बो हुआ? और का, बंदूक बो, जामे गोली बरसे, इम हवार तोप लगवा दे, लेके बिया डार दे, हम बेहन डार तोपे के। पाकिस्तान मरवइया का? अरे लड़के कैसे लड़िया, भाई से ना सिखाए रहा तो कैसे लड़िए दुश्मनन से? भारी जौन भटवा बाबू। अब भटवा काबू है, कहीं ले जइहैं, मच्छर के दे दे, पाकिस्तान वाले यहीं ले जइहैं उनका। हमारे देश में रहे, जौने हमका कुछ खरीदे के ना, हमारे देश एकदम आजाद रहे। मेरे माने तोपे बंदूकी का बिजनेस करवाएं। करब ना, कहाँ पाइहैं लड़के हमारे, हम बोल जइहैं, तोपे के बेहन डाल जइहैं, गोली की के, अब के खरीदे? जब सीखे रहिहैं तब खेती करिहैं, तब लड़े सीमा जइहैं, कैसे रहिहैं? ना समझ पाओ तो इनमें कैसे गोली जामे बंदूक? कुल जामे। सतलु सिंधु को पानी हिम ले आए के कटाई दे। अच्छा, हिम कटाई भरबा? अबर का? ठीक बा दादा, बोआई तब चलता ही हम ना। अरे चलते है, काहे चलबा? तुहू बिहान से आवा ही। ना तो ऐसे नीम नीम में चटता ही रहबा, के पूछे ना। लड़ाई कैसे जाबा खाली हाथे? ठीक बा, तब हम आऊ ही बिहान से बाबू। हाँ, यार से, हाँ, गोड़ाई दे। बिहान से लावा, हम बोआ कुल, बेहन डारा पहले।